अरे यार, एकर लायक गाँव घूमत ही, प्रचार करत ही। अरे यार, ई तो जान ले तू बहुत अच्छा काम करता है, जौन तू प्रचार करता है। एक दाँव प्रधानी जिताओ, तब पूरा काम होए। अच्छा, ये है, माहौल वहौल अबकी बना है ना हमारे? टेंशन न ले ललई, माहौल एकदम पूरा टाइट है। तब ठीक है। हाँ, सब घरे बताइ देहे ही कि हमका दुई कंबल दे, तू सब दुइ दुइ ले जाया। दुई कंबल? हाँ। तनी कनवा हेमू करा, कुछ बतावे के है। तू यार हमार प्रचार करता है, बुराई करता है? ई बतावा तू, एक लकड़ी हम लाए रहे, रोटी बनवे बिना धरे रहे, तू रसोइया सुसा लाई है, तब तक लगे धइले है। इतना तगड़े ठंडी पड़ती है, मतलब तोका का होती, खाना पीना ज्यादा जरूरी है, और ठंडी लाग जाए चीज नहीं। मतलब खाना ना जरूरी है, हैं? बिना खाए जी लेबे, बिना तापे तो रह लेबे, बिना खाए ना जी पउबे, इहो जान ले तू। तो का करी तब, तो न बारी बुताई दी। हम कहती जाके तू लकड़ी काट ना सकते, हैं? हाँ, लकड़ी काटने देखत क्या सरकार रोकत है। अरे तो सरकार रोकत, हरियर पेड़ काटे बिना रोकत, झूर लकड़ी काटे तोरे बिना ना रोकत सरकार। तो अरे रे, पेड़वा कहाँ केतना झुरान है, तोड़ा तो हरियर में। हरियर पेड़वा में तोड़बे, लेकिन हमन झुरानी उतरात लकड़िया, आय? तोड़ ना सकता हो का तू? बतावा, कौनो तरह एक एक लकड़ी हेर हेर हम जौनी में जाई, सबके बगिया से चोरा ओरा के ले आई थे कि एक लकड़ी रोटी बनवे बिना, तू लाके यहाँ धइला तब तक लगे। इनका दादा समझा रहा ना भाई, उठाओ, हम मारबो करब इनका। का दादा समझाए लइहैं, बतावा? दादा अपने जमाना में केतना लकड़ी आजाद करे रहा हूँ, यही तोहका पता है कुछ? अरे तो दादा के जमाना में बगिया खूब रही, सब बगिया सगिया बिच गया है अब, ठीक है कि नहीं? एक काम करा, खाना बनवे बिना हमका सिलेंडर भराए दा, ठीक बा कि नहीं? पैसा लागे ओकरे बिना, 1000 रुपया सिलेंडर बिना। मतलब ना तू लकड़ी काट हेर के लउबा, ना सिलेंडर भरउबा, त का हाथ गोड़ लगाए के हम खाना बनाउब का? चलिए, तो का करे फिर सिलेंडर वाली हो बियाह में? अरे सिलेंडर वाला है का, माँ बाप भराव ठेका ले हर बार का, ओका भरावा ना। मतलब तू हियाँ बैठ बैठ खात गया, तो ठेका ले आई? नहीं, तू ठेका ना ले, अभी यहाँ के केथा बिना लाए बाटे हमका। अरे केथा बिना सिलेंडर आए बाटे? ज्यादा बोला ना, बता देती। उठा ले जब लकड़िए। डाल दे पानी बुतिए, हम बता देत ही। डाल ना देता, हम तो लखत ही तब तो बुताई दे। आ सुखी के बेटवा, बिटिया होश में रहू अब तू। ए बाबू। का बा? ये कंबल कहाँ पाया है? चोरा के लावत ही। ससुर के नाती, बात पूछिया, बात के जड़ पूछिया खोद खोद। अरे इतना गुस्सात का, ये पूछे थे का करे लाया है? लाए बांटा खाती। ससुरऊ। अरे पतरका भौजी, या त बहार ले, या त मोबाइलिये देख ले। कस भैया, कब से तू एका सब बेचे लाग्या? अरे भौजी, एका हम बेचत नाई न। बाबू हमरे प्रधानी लड़त हैं, त लाए रहन एका गाँव गाँव बांटे बरे। उनके पास समय ना रहत, हम कहे चली हमन बांट दी। ई काम बहुत अच्छा करता भैया, कंबल बांट के, साइड ठंडियो बहुत तेज है। का भा भौजी, भैया से झगड़ा हो गया, अलग पहुड़त हन का? चुप रहत्या तू और मजाक करत है। हाँ, हाँ ना ले। का भैया? हैं? इतना पातर कंबल है, ऐसी ठंडी चली जाए? अगर ऐसी ठंडी न जाए ना, तू हमका बताओ भौजी। का कहा? अरे, तू तो भौजी उल्टे समझे तू। हमार कहे मतलब ऐसी मोट लाग दे फिर ना। अच्छा, हम ना समझे भैया। हाँ, लग जाए का। आओ, देखो अब की बाबू देखो हमरे होठवा है। ठीक है। हाँ, चलते ही। चला। आई साइकिल खड़ी के रहे, का होई गे? लोकैया, अरे लोकैया, लोकैया, अरे लोकैया कम्मी, ए लोकैया कम्मी, बे हरामजादी नहीं कि बहिर भय है, न जानी कितना अंदर ओलिया गया तू। अरे जो नखवा कनवा बचा बा, धई दे बहु जग मशीन घोंड पुर जाए। घंटा सुनू है। लोकैया रे। ए सरवा कहाँ चला गवा ई? हना ला चुकंदर। का करी हम चुकंदर? अरे एका खाए ला, एका खाए से ना खून खूब बाढ़त है, खून एकदम साफ रहत है। काहे मतलब तोहका खूनो पिए बिना हाई क्वालिटी खून चाहिए, हैं? तोहरे कहे के मतलब है हम खून पीत हैं, आय? तो कहते हमने खियावत यह है का हमका? अरे तोहरे कमजोरी है, कौनो काम कर लेता तो हाँफे लागत है, बिना हम चुकंदर मांग के लावत ही। हाँ, खून पिए जा, चुकंदर खियाए जा, खून बाढ़े जा, फिर पिए जा। एका जरूरत तोहरे बाबू का, उनका लइ जाके दिया। काहे बिना बाबू के हमरे जरूरत ये है? उनहू के अंदर ढेर कमजोरी आई गया है। बाबू के हमरे अंदर कमजोरी ना है ना, समझा? काम बराबर करत रहत हैं। हाँ, काम बराबर कर तो हम जानत है ना। तू माई बेटियो एक्का जान लगाओ, हाड़ी में नहवाई बाटू। हाड़ी में ना, खपरी में कहा। हाँ, खपरी में। फालतू बोला ना करा, ठीक है कि ना? यही अपने माइन की बिटिया त माइन खान ना रहबे। तोहरे माई यहाँ कहत ही, बाबू बिना तो अनार ले जाइए, हमका बिना चुकंदर खियावत है। हम तो तोहरे नीके के बिना लाए रहे। भौजी भले है? हाँ भैया, ठीक है। ना भले तो ना, ना भले कह दें का। अरे हम डॉक्टर थोड़ी यही यार। तो का हाल चाल लेता है फिर? अरे यार, हालो चाल ना पूछी। अरे यार, ठंडी में मनई कब का होई जाता, हाल चाल पूछ लेन तो का बिगड़ गया बतावा? कहो, कहाँ एका सब ले घूमत हा तू? असल में एक दिन आ रहे ना, तो हमहिन के भैया कमरवा लेहे आया, तनी के लेवइया ही ना। अरे, एका हम बेचत ना है ना भौजी। तो? अरे बाबू, हमरे प्रधानी लड़त है, ला रहन गाँव बाँटे बरे, तो हम बाँटत ही। अच्छा, हम कहे एक जनस मगाए रहे, कई जान तुहिन के लायक देहे हो। ना है, एका हम फ्री में देत ही। कहो, तोहे बाबू प्रधानी में लड़त हा, ओके में बाँटत हा, अजे न पावे मतलब गाँव नहु लड़े लाग गए। का लड़े लाग गए? कंबलवा भी ना। अरे तो सबके देत ही ना। है ना ले भौजी? बहुत अच्छा काम करे है भैया, ई जान ले ओट हमरे घर में जितना है सब फिक्स है। चला ठीक है, का है? है? ई का करता है? अरे एक ही अंका दे तो हमका न देबे का? भैया एक घरे में एक ही देत ही। लाई लिहा नहीं सोट, लिया जाए, लाई लिहा नहीं सोट। घंटा देब। अरे यार भैया, घरे में 10 आदमी है, हम 10 जने थोड़ी देब। सर भैया, हमका जमीन आप बेचे के पड़ी है। अरे तो बेचे, ऐसे हमसे ना फर्क पड़ा है। प्रधानी कूदा है तो हमहू कुछ देबे यार की। अबे यार, हम कहते एक खोर में काम चलाए ले है ना। अरे यार ले, कबो कबो लड़ाई झगड़ा हो जाए तो अलग जाके सोइत है। पता बता, काम कहाँ चलाए लेब हम? इनका देता है तो हमको ओढ़े देंगे। यार, इस तरह भैया बाँटे लग ना, हम तो ना अटे पाउब यार, तोहरी तरह सब रही है तो ऐसे। हाँ, तो ठंडी है, लड़ाई झगड़ा किचाइन हो तो इहो समझा करा। ए, व्यवस्था तो अलग से कराइन पड़े भाई तोहका। अरे, ठंडी में जिने झगड़ा करा करा यार। मतलब यार, झगड़ा भैया हो जात है, अब तोहका का बताई, कतो साय रहा जड़ान, पैर ठंडा रहा, मान ला गोड़ में गोड़ छुआवा तो धै के बोलत ही उल्टा सीधा। हम कहते जरूरी है उनसे बताउब का? आय? कोनो पर्सनल बातों सबसे शेयर करत रहते, अच्छी चीज आई? लाओ दे। है ना, ले दे देते, लेकिन गाँव देखे के बताए जिन हमरे घरे दुइ ठे दिन है, सब मांगे लेकिन कहाँ से अटाउब हम, आय? वोटे की धमकी देत है यार, प्रधानी का लड़ता हम। ओहमुर लग जाया पाए। कोई भैया? हाँ। अरे, हमरे दादा दादी यहाँ काठी दे देते। अरे यार, हम सबको थोड़ी देता ही यार। हाँ। एक घरे में एक ठी दे के है। मतलब, हमरे घरे के जे वोट है, मतलब, तोका एक वोट देंगे बस ना, उससे ज्यादा ना है। अरे यार भैया, तोका दिन ही वोटवा सबके देवाए, हमारा काहे के मतलब? जब हमरे दादा दादी के देते रहे, तो कैसे उनका देवाऊ? अरे यार, तू कहबे तो दइहें वोटवा। मतलब, 10 वोट रहत, हम 10 जने के देत रही, हाँ, ई है। भाई, सरवा कहाँ चला गवा? लोकैया! मिला यार, तो बताई इनका हम। कौन आबे? अगर अपने बाप दूध पे, अपने माई दूध पे सामने आवा ना यार, पीछे क्या ही जाता है? कहाँ पाया का? ए, ई तो तोहार बेटवा बाँटत है पूरे गाँव में। हमार बेटवा? हाँ, जौन प्रधनिया लड़त है ना, वही खुशी में बाँटत है पूरे गाँव में। चुप्पे दे दे ना, बहुत मारब तोहका भाई। अरे तो काहे दे दी? ठंडी में बाँटे है, एक हमका देहे, या तो कहीं तोहका दे दी हम। ठंडी में बाँटे है उ। निकल चुप्पे। ए, काका, यार होश में रह, ना उठा के दे मारब यहीं। सही सही बता दे, हमका बता दे तही। का सही से बता दी? मतलब चोरा के लाए है ना तू? चोराए ना तो है, बेटवा बाँटत है, गाँव पूरा गा बाँटत है। कौन का? एम का है। रुका तो बताई सारे का। उहू कुल मुनाए ना, एका मतलब, अच्छा बताओ कौन का? हे बस, दे, आओ लेबे। अरे तो नाती। ओए मथुरा। का हो ललई? तू यार एकले कहाँ घूमत है? अरे यार, जब देहे यार ले घूमी ना। अरे यार, देहे जगह घरे रखे रहबे, ओढ़बे, तू ले घूमबे, आय? अरे यार, एकर ले गाँव घूमत है, प्रचार करत ही। अरे यार, ई तो जान ले तू बहुत अच्छा काम करता है, जौन तू प्रचार करता है। एकदम प्रधानी जिताओ, तब पूरा काम होए। अच्छा, ये है, माहौल वहौल अबकी बना है ना हमारे? टेंशन न ले ललई, माहौल एकदम पूरा टाइट है। तब ठीक है। हाँ, सब घरे बता दे ही कि हमका दुई कंबल दे, तू सब दुई दुई ले जाया। दुई कंबल? हाँ। तनी कनवा हेमू करा, कुछ बतावे के है। तू यार हमार प्रचार करता है, बुराई करता है? कौन है, मैं बुराई करता ही हूँ? यार, सब घरे जाए जाए बतावत ह, दुई ठी देहे हैं, वही हमका ऊँट देई हैं, हम सब घरे एक एक ही बाँटत ही, और तू जाके बतावत ह, दुई ठी देहे हैं। तो गड़बड़ कर दिन का हम? गड़बड़ करबे भैया यार, तो कहे रे बता जिन, काहे बतावत है तू? यार, हम खुशी के मारा जाके बताए, हमरे घरे दुई ठी देहे हैं। हम खुशी के मारा दीन ही? हम अपने खुशी के मारा हम बताए हैं। दुई ठी लेबो भैया यार, हम जबरदस्ती तब जब गाँव भर में गावत है तू, हैं? तो हमें कहा जाते कुल कह दे घरे घरे भाई एक ठी देहे हमरे घरे। अरे यार, एक एक कह देबे तो तब तो और सब जान जाएंगे कि मतलब दुई ठी देहे हैं। तो अब का करी हम? का करी? सब लीप देहे, का करी अब का? ना लीपे कतो ना, केहू एकर मजा ना रे, केहू जे दुआरे देले कतो लीपे होत बताया हमका। अरे यार, हमार ओटवा लीप देहे है, दिमाग जिन खराब करे अब। अरे यार, तो घरे रखे रहे के चाही। ले, इहो धइले भाई, अब का बताई तोका। अब तू गायन दीन है, गौनम सब इहे जानता है, दुई ठी दे दीन ही। सब तो इहे जनी है, अब धरे से का होई? तोहरे एक पैसे के दिमाग ना आइने। नहीं, तोहरे न दिमाग आए ना। फालतू ना बोले, बताए देत ही। अंगूरी जिन दिखाया। ए, होश में रहा। भाई, भाई, सही। मथुरा है। ललई है भाई, हुर जेब ना भाई। ओट सोट भाड़ में जा तोरे घरे, हम बताए दे, मनाही कइ देब। हाँ, तो भाई सुधार देब एक के हाथ में। सारी गर्मियाँ भाई है तुरंत निकल जाए। अरे तो भाई तोहरो ठंडी निकल जाए, हम बताए देत ही। जौन असल में मेघा स्टेट आती है तू। अरे यार, हम कहते दहेज घरे जाए के लइके। हट। चिल्लाता है हियाँ आई। आँख ना दिखाया। फालतू ना बोले, समझे? हाँ। ये चुनाव ना हो तो तोका भाई हम बताई। हाँ भाई, का भा बोला? बुधई नाराज होइ गए। जौन कम्बलवा ना दीन। अरे यार, उनका बताए दे भैया, कम्बलवा खतम होइ गई रहा यार। हमरे बाबू लेके अइहैं ना, त हम दइ देब। अरे यार, कह दे गुस्साए ना यार, अबे ढेर जने ना पाए हैं। चला ठीक है, रखा, उनका बताए दे, हम दइ देब बस। कर लौंडे। हाँ बाबू। अरे बताओ, कहाँ गए? बाबू, तू टेंशन जिन ले, ई बेलटापा जान ले एकदम मजबूत होइ गया, प्रधानी जीत जाबे एकदम 100%। ओ का हमहू जानत है, बेल्ट कमजोर है, मजबूत होइ गया है। तो? पहले बताओ, कम्मर जो ला रहे घर धरे, का होइ गयो? अरे, उहे तो बाँटे। बाँट दे है? हाँ, बटन बदत ला रहा है। जा ससुर के नाती, सारे कम्मर बाँट के ला रहे हो का हम? तो? होता साले नहीं के ला रहे, जानता है फोन बात भाई यार, ना रिश्तेदार अवैया हैं, उनकी खातिर ला रहे, ओढ़े खातिर हम, कन्हैया सेठ किया से। कौन मुँह दिखाऊ बाब हम? अरे यार बाबू, जब हम तोसे पूछे का करे कम्बलो लाए, तो ये कहे गाँव बाँटे बरे। सारे चाहे जौने में से लौटी थे। बाबू कहाँ गए रहा? ई समनो के साथ कैसे लाया है? हरदमे साले पूछत रहत है तू। जब तोसे पूछे, तू इनके गाँव बाँटे बरे लाए थे, हम कहे, "तू आराम कर, रामायण बाँट देत ही।" अच्छा, हम आराम करी, हाँ? आराम करी हम? टूट गए हथुआ। पगला यहाँ साले तू। इतनी रुपया लाश कीन हम, अब कहाँ से जाई लावे हम? चला ठीक है, ओटवा तो बनिए। ओटवा बन गया है तो है, वो ओट बना है। क्या चल, भाग घर, घर चल, बताई तो आज हम। चली, चली चुप्पे। कहीं एक फाट लाग निपुर जाबे वहीं। चल, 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 नहीं।